माई घरे कहित है कि नेवता हमका ना भेजा करा, तो भेज देइहैं, जा नेवता खाए आवा। अब एका मूड़े पे लाद के जाई हम। बाबुओ हमरे सारी कमाई दूसरे के ऊपर लुटाए देइहैं, हमका एक ही जौन आटे फिटफिटिया नहीं खरीद के दे सकत हैं। नेवता जाए के होए तो हम जाई ऐसे। फोन करी ओका, का जनी कहाँ बा ऊ, कहे अगवा मिल, मिल नहीं भवा अबे। हेलो। हाँ, बोला। कहाँ अहा यार, हम हियाँ इतना देरी से लखत ही यार। कहाँ आई, बतावा? या ही आवा रोडवा पा अपने ही मोड़वा के। चला ठीक है, आवत ही। हाँ, आवा यार, हियाँ यार मूड़े पे लादे लादे हम गरुआत ही और गड़िया लेहे आया। चला ठीक है, दुइ चक्का लेके आवत ही हम बस। ठीक है। अरे राम रे, इस तरह नेवता ही न करे क होए तब ठीक है ले। तसलवा उठा नहीं जात है सार। घरे में माई हमार मेहरारू किचाहिन करत है, जीव बियाई गया है, का बताई। आई गया हो? हाँ, आइत गे। ई का लइके आया यार? अरे, दुइ चक्का त लाए यार, एक दुइ। अरे यार, अरे एहमा त यार हौनो कमिया है। अरे यार, सामान लाद ले, पैदल चले हुए ना। हाँ, इहो सही कहत हा, संझवा तक तो पहुँची न जावा जे। गरुआत है, रखा यहीं पे। अरे उतरवउब्या यार। यार, ई सब झंझट हम जानत होइत है तो अउबे न करित हम। अरे यार, अब भाई यार, बराती जे, मतलब बारात आवत ही है यार, अब हुआँ तो यार, ई सब देब जरूरी रहत है। तू तो यार दुल्हा के ना खुदे सज गया, हम तो यार बेकार बेकार पहने हैं। अरे यार, सब चलत है यार इतना। कहो चला जाए? नहीं, बैठा रहा। बैठे रहते ना, टाइम होत है। टाइम नहीं, पैदरे चलइ के है, लागे 4 घंटा जहाँ चलइ के है। कितना दूर है हो? अरे मजे के दूर है यार। अरे यार, हमारी माँ मना बैठी है फिर। हऊ ना कम है। अब यार, तुहिन गलती न करे यार, अब चाहे बैठ जाए, चाहे जौन चला। लेकिन हमहू तुहू यार जानता, एक काम न कीन जाए। का? एका सब बेच के यार पैसा चला न हो ले लीन जाए। अरे भाई, बहुत मारा जाब हम घरे। काहे? ऐसन का? अरे यार, बेच दिन दे, बढ़िया पैसा लिखाई दिन दे, एक आध हजार नेवता। एक आध हजार का? 551 तो ऐसे लिखावे के है यार। अच्छा। आ ई सब रहे त यार, एका सब देखत है ना आदमी कि हाँ, आया है फलाने जगह से। चला ठीक है, फिर चला जाए। हाँ, चला, नहीं टाइम लाग जे मजे का। यार, वाह, गौना दिखाई गया यार। ऐसे सीधा खेतवे चला चली का? चला जाए, जौनी हमसे ऐसी ना, मतलब हमरे रिमे और टेरे के पैसा दे दे, भाई खराब होत बस। यार, व्यवहारिक आदमी है करबे यार। चला छोड़ा, हटाओ कि तो रह दे, जानता है। हाँ। लाए हुए 75 वाली बढ़िया डीजे पे नागिन डांस करे हुए। अबहीं सही बात करे। हाँ। चला, चला, ऐसे सीधे चला चली, जल्दी होइ गया यार। खातिर यार साइकिल कुदाई दे, साइकिल का गाड़ी होत कुदाई दे। तो हो ये गौनम तो एकदम यार सुनसान है, हमका नहीं लगा कुछ है। हाँ यार, देखिया भाई। तो ए भाई, इतने सुना। हाँ, बोला। ई कहत ही गया दिन खे बरतिया आ जाए होता है ना? ए, उनके कियाँ विदाई होइ गए। विदाई होइ गए यार? हाँ। लोप होइ गए यार, ई तो। तू यार कारड ना पढ़े रहे का सही से? अरे यार, माई हमरे जौन आटे यार, कारड सारड ना देखी है, कहीं है जात नेवता चला जा। अब बतावा यार, दुपहरिया में इतना खेते मेड़े डाँड़े चला आए यार, देखत ही तो यार विदाई तब होई हम कही यार कुछ दिखाते नहीं, कहा था हम बारात आवत है। घरे से खाए के आऊ ना होबे तो सुबह को। अरे यार, खाए होई तो यार का बात ही रही। ले जे के दलकोचवा बनवाया और का। लड़बड़ाता है यहाँ तू सबे। जा भाई। भाई, हमारी रिमा उमा बेकार होई है का? अब यार, तुहूँ ऐसे जिन करा भाई। अरे, इतना दूर हमका फालतू लिया आया यार। अरे यार, हम जानत रहे यार, विदाई होई गया है हुआँ। चली देखिए क्या विदाई होई है। हाँ यार, चला देखिए, का पता यार, बे मिठाई न बनत होई। मिठाई का बने? मिठाई खतम होई गई, मिठाई बने फिर। हाँ यार, इहो होइ सकत है। चला भाई, उठावा पर उल्टा सीधा तसला है। अरे भाई, चला, लेकिन हुआँ तक अब उनके खियाँ तक चल के देखि आई का? ई सब हम लेके ना जा, विदाई होइ गई, हमरे शर्म लागी। एका सब आप पहले कतौ रास्ता मून के धरा, रहरी खेत में कतौ यार। यहीं धई दी का, लुकवाई के? यहीं कतौ धई दे भाई, चला देख के आओ, जैसे होए समझा जाए, फिर चला जाए। हाँ यार, यहीं धई दिया। पहले चल के देखि आवा जाए, का मा यार, है गड़बड़े का, हियाँ तो उजारा जाता है सब। हमहू को लागत है यार। हियाँ रुके बेकार है भाई, जल्दी से खसक ले। सही कहता है यार। ना तो पहचाने में मिल जाए, कहीं अबे तक ना आए हैं, अब का करे आए हैं। तुरंत निकल ला, बस ये इतना भलाई है। चला भाई।